जाना सही सही। चली जाना, तब इन झोटिया घेर्राय के मारब, इहो जान लू। चाही अमवा कई एक घऊ दिया, सुगना बैठे रखवार जी। काचही अमवा कई एक घऊ दिया। दुलहिन बहुत गाना वाना गावती है। हाँ अम्मा, गाना गावत ही, असल में ना हमरे देवरऊ बियाह परा बाटे। का करती है अम्मा? ये खूँटो गाड़त है। हाँ। बहुत गाना न गावती है। हाँ, बताए तो नहीं, हमरे देवरऊ के बियाह परा है ना, तो इ बिना हमके सीख लेई तनिक गावे ओवे। अरे भैया, कब परा? पर यह भी हो, तोका पता नहीं ना का? हमका कहाँ पता है? हमके बताए होइहैं बूढ़ा हमरे। कहाँ तोरे बूढ़ा बताए, हमका कुछ ना बाटे, सोचा थी खोद ओद देइहैं, नवे होए बियाह। हो सकत है, गाँव में असल में सब ज्यादा होत है ना। हाँ, पिचार। हाँ, तो केस तू खुँटवा गाड़त या और केहू ना आई? आ केहू खुँटवा का करी, बेटवा नहा सब गड़बे ना के सरगई चला जात हैं। केस अम्मा, इस तरह ना बोले के चाही। तो का करी अब, हम नैहरे गए रहे, नैहरे से हमका लिया आयन के कि आवा इहे खूँटा गाड़ा। हाँ। हाँ। अरे भैया, केसत के बेटवा हैं तो आया गाड़ ना सकते हैं, बतावा तू बुढ़ापा का आया परेशान होती है खेते में। जब से गए फोने फोन, फोने फोन सब केहू के हैं। हाँ। हाँ। हम तो अपने बूढ़ा के सब कराई ना देत, घरे बैठ के खाना खात ही और कुछ करती वरती ना है। का करी, जुग आई गया है बेटवन से। लेकिन लगता ना तोहरे बेटौनू हरे ऐसे। अरे तोहका सबके ना लागत होई, हमार बेटवा है, हमहिन के पता रहत है। हाँ, इहे सही कहत है, जेका जे बेपरत होके हाल उहे जानत है। हाँ। हम आए रहे तनिक चनक साग नोचे बनावे खातिर, अम्मा हमरे कहीं चनक साग खाए के मन कहत है ना। हाँ। हमके जाए तनिक नोच आई, वैसे अबहीं तो मन में आई गे तनिक गावे लागे गाना ओना। अच्छा। नोच ले फिर। हाँ, सब खुँटो तुहिन गाड़ू है का? अरे, हमहिन तो गाड़त है, सुबेरे से खाए ना आए, तनो गाड़त ही। हाँ, बबुआ तो होइहैं घरे कि कतो गा हैं? ओ आ रहन, देख दाख के चला गए, न सुनबे ना भाई। अच्छा, उनहू कुछ ना करते हैं। हाँ। इसे सही सही बहुत ज्यादा काम करत हुआ अम्मा तू। का करिए, मैं ये गाड़ गुड़ देते, सींच साँच के गोहूँ जाते ही नैहरे, ये रहब ना। फिर चली जाबू नैहरे? और का? अच्छा, फिर जल्दी में चली आऊ, हाँ, अगले महीना हमरे देवरो के बियाहवो बाटे फिर। देखा, आइत है, आइत है, नाही तो अहाँ जे यहाँ करिहे आप। नाही, चली आऊ, तुहिन तो दुआरे तनी के आओ, तो तोहार पतोहियन यहाँ उबे नहीं करती एक्को। सहेजे जाबे? भले सहेजे जात हू, अउती नाही, तब के हमरे नंदियो के बियाह परा रहन, एक्को जनी ना आवत रही ही। चलो ठीक है। हाँ, जाऊ भले चली आऊ, चलू फिर हम चनक सगवा नोच ले आए। हाँ, चला नोच। हाँ। हमार इतना जू ज्ञान है, राम करे भगवान पतवा ही तरह मिले, जान थोड़ा जू भी आई गया है, बहिरे करे और जमाना दिमाग खराब है। बान्ह लू का अम्मा? हाँ, कहाँ रहू? आय? कहाँ रहू? अरे घरे रहे, आवत है तो का भा? कोनो दिक्कत है का? आय? अरे बरबरात रहे हैं। बरबरात रहो, हम तो सारा पिचाल सुन ली नहीं, ठीक बा? का सुने हो? का सुने? जौन वही उनसे बतलात रहो, नंद के मेहरारू से। का बतलात रहे? का उनसे का? उहे बतावत रही कि बियाह परा बा, ये सब बतावत रही हैं। हाँ, तो और ना सुने, सुबेरे से आए, तो का कहिस खूँटा जा गाड़ा? तो कहे हम गिरा है तो गाड़ा जाए दो चार दस ई तो आज ई होत है, आज 15 दिन से इसे गाड़े गाड़े। आए जब मनई छुट्टी पइहैं तबे तो गड़िहैं। छुट्टी तो ना पइहैं। हाँ, तो ना पइहैं तो ना गाड़ा जाए, तो खाए से मतलब बा कि गेहूँ गिने से मतलब बा? और रो यार, इन झगड़ा लगवात ना, और रहा उनका बूढ़े से हम बताई थे। का बाटे बहिनी, तू आ कचर कचर करे हई? तो का हमरे घरे से बोले से का मतलब बा, बतावा? का हम बोलते बहिनी, अम्मा अकेले खूँटा गाड़त रही, गाना गावत रही, उहे सुनी कहे लागी, उहे चली आए, और का करत ही हम? तोसे सास पतोह ज्यादा जमत का, का जानित ना का हम, ता बूढ़ा ई सब बतावत हिन। हमरे बूढ़ा कुछ करती ओरती ना, ठीक बात ना, सिर्फ खाना पीना खाए लेते, उनका लग जा खटिया पे खाना देत, बर्तन ओर्तन ना मस्ती धोती। ऊ तो हम जानित केतना का करत हू। अब आज तो कह दो हमरे बूढ़ा का, आज से हमरे बूढ़ा से बोलू जिन, बता देते। तू सुन ला, बोलू जिन इनसे, ना तार रोटी पानी सब बंद कर देब हम, इहो जान लू। तो का हमार मुँह पकड़ लेउ, कुछ बोली ना, कुछ बतलाई ना? हाँ, तो बोला बतला ना, का ओमन हमरे घरे ई होत बा, ऊ होत बा, ई हाँ उहाँ जात, ये का सब बताउब का जरूरत बा? हम कुछु ना बतलाने बताए। हमारे बहिर रहे ना, हम सुने ना है ना। हाँ, तू जान पिचाल करत हो, हाँ, जानत है। हाँ, हम पिचाले तो करबे करी, तू बहुत नीक बाटू। सही सही अम्मा जान लीन तोहार पतोह जैसी, हम तो कहे नीक होइहैं, सही सही चोरा चोरा बात देख ले ऐसे, देखा। अब ताई तो इनका हम बहुत सीधी जानत रहे, दुइनो परानी का। बात सुनत ना रे, आ घरे खाना पीना बनाए, हमके जाए बूढ़ा बुलाए, हमें खाना पीना खा ले। बहुत खाना पीना दे थू की, अपने मन से खाना ले, अपने मन से खाई। अब ये परस के दे लागब, तब तो कहब हमका हमरे हाथे खाना परस के देतीन, हमका लेव खाए ना देतीन। न उल्टा तो साथे जितान रहत ना सीधे। अपने बूढ़ा जो लड़क हो लड़ू, हमका कुछ कहू जिन, बताई देती ना ठीक होए ना। चलते यार तोरे मन से धोख बताऊ, जोन बहुत बढ़ा दे बाटेन तोहका ना। का बताऊबू तू उनका बतावा, तू बहुत नीक बाटू का? चाहे जैसे होई, हम तोरे घरे झगड़ा लगावे ना जाई, तू काहे आऊ हमरे घिया झगड़ा लगवावे? तू हमरे बूढ़ा के ना कान भरतू का, तोरे दुआरवा जात ही का? अब तो अपने बूढ़ा के रोक लिया ना। हाँ, तो काहे ना रोक ले तू? रोक लेबे करब, बस जइहे ना तो नौ टांग तोड़ देबी, हो ले ना, ले। ना आउब तोहरे दुआरे, जा। हम कहत हई, ए सब पहिले के यही इनसे मिले जुले जात ही, हम तो कभो ना रोक दी, तो तू काहे रोक देत कि भाई? काहे ना रोक दी? तोरी के ना, हम अब तोरे बूढ़ा झगड़ा ना लग, तू तो हमरे बूढ़ा झगड़ा लगावत बाटू। के देखत बा ना झगड़ा लगावत? तौने पे सब्जी बनाई था का हमरे बूढ़ा से कहा तू, हम तो बनाई सब्जी ऐसे कि अंगूरी चाट लें। बतावा, हम 10 मनई के सब्जी बनाते, तू तीन मनई के सब्जी बनवत गया है, हमसे तोसी फर्क ना बाटे। हम कहा थे लावा 10 मनई के हम उहे सब्जी बना दी, जौन तेल मसाला तू डालत हुए हम बना दी, सही सही अंगूरी चाट लेबू। कबो आँख से देखे ना बाटे। देखा, एहमन जे दो मुर्गी रही हैं, वो चाहे अंगूरी चटावे, जेकरे 15 मनई, 10 मनई है, वो खाना जे कहत यहाँ दू चाट लेबे तो ओ बनत, देखी कैसे बनवत है। देख ले अम्मा, सही आटे भाई, तीन पुड़िया मसाला में सब्जी बनो खो ना, तुहू ना बना पाबू 10 मनई की सब्जी। हमरे ऊपर जौन बीतत गया, हम जानते दू मुर्गी कहाला, हम खवाई दी सबका, अंगूरी चाट है ऐसे ऐसे। तू केकरे कहती बाटू, हमरे कहती कि उनके कहती है? तू हमार बूढ़ा हो तो हमरे कहती बोले के चाहिए, उनके कहती? तू जानबूझ के उनके कहती जात बाटू ना। बतावत ही, बतावत ही। न्याय करती हैं, सच के साथ देती हैं, क्यों कहती ना हम क्यों कहती ना है ना, बतावत ही। का बतावत बाटू, तो का हम जानी थे। चला आज हम बाबू से बताई थे। जा बताए दे, जा। जा भैया, बता भैया, दे बाबा, जब गुन्नू के पापा कोनो बताओ, बाबू से बताओ। हाँ, बताए। जौन तू हियाँ आइके पिचाल करत बाटू। हाँ, लड़ंकी है, लेकिन तू तोहरे मुँहे लागल है ना, ना सही सही। चली जाना है, तब इन झोटिया घेर्रा के मारब, यो जान लू। ये बूढ़ा अबे आवत ना बाटिन, 2 घंटा होइ गया खेते से हमका आए। आए बर्तन माजे, मटर निकोलत हई, गदेला के खिलाओ बा, खाना बनाओ, जून होइ गया बा, मगर हाँ, का बाटे? का बाटे? आई गयो? हाँ। आई गयो बटुले मटर निकोला और का कर बरा? हाँ, खेतों से लौट के आई बांध के तो मटरियो निकोले। निकोल ना सकतू? नाही, ना कर। ई सब काम बुढ़िया के है, ठीक बा? बुढ़िया के है तो अपन बनवा खियावा। हम खेतों से बसो बांध के आई, आई से मटरो निकोली, आ बने खवाओ दे। बने खवा देबू, का करबू जंगरवा लेके तू? जंगरवा से हमार, ले, जंगरवा हमार खा जाला। का करम ता जंगरवा खाई, बहुत नहीं खाइए बहू, खा ली जंगरवा। क्यों जांगर खात है? जांगर खात नहीं तो कहा तो है जंगरवा का करबू तू जंगरवा? मर जाबू का होए ता जंगरवा, ऐसे भले सड़ जे जाई। हाँ, सड़ जे जाई। और का? बहुत जंगरवा। तब तो हम पजहिन जात है, तब आया। हमका ऐसे लागत बा ना, तू आऊ के लगे बैठ गए रहो। तो हमारे जैसे मन के तैसे बतला बोला। कैसे देसी मन के तैसे बतलाबू, बतलाए के अबू हमसे लड़बू? हाँ, जब हम कमो करके आई तबो तू हियाँ बड़बड़ाती है। अरे खाना बनाओ जून होई गया, हम क्या तनी गदेला लखा मटर निकोल लिया, ई भी ना बड़बड़ात रहे, ठीक बा? ठीक बात है, तो तरह काम ना कर पाओ, चाहे खवावा चाहे जिन खवावा। तो का हम तो कैसे ना खवाए पाओ? हाँ, जिन खवावा, हम आपन बने खाए ली, हाथ गोड़ दे हैं भगवान। तो ये चाहतीन बाटू सारी जिंदगी अलग पोए खाए बाटू, उहे लखा बाटू, कब अपने बूढ़ा के बने खवाऊ तो? बूढ़ा के हम देखे ना रहे तो का खियाऊ? तो उहे तो लगतीन बाटू, सारी जिंदगी अलग अलग रही बाटू। हम सपनों में अपने बूढ़ा के नहीं देखे, और हम तो शौखन मर जाई कि अपने हम बूढ़ा के सेवा तो कर लेई, तनी के पाप जवना कर देई। देवरानी जेठानी के साथे तहार तो ना बीती। हमार किस्मत सही है। बहुत सही बाटे। हमार किस्मत सही है, ना सास को देखे के पाए, ना ससुर के देखे के पाए, केहू के देखे के ना पाए। और जेठान हमार है, हमका, हमार गवन ले आए दिस, बियाह कर दिस और नैहरे में बा। हमसे केहू से झगड़ा लड़ाई ना भय है। तब तो हमसे लड़त रहत हो हमेशा तू। तू ऐसे हइये है। तू बहुत नीक बाटू, कहाँ हम ऐसे नहीं? हम तो नीके तो ना कहत है, हैं? बतावा। तो हम तोसे बहस ही ना करा बस, तू मत तो हम तो बोलते ना तोहका, तू काहे पे हमार चर्चवा करा? बाहर रही तबो, अब आज पहुँचा, कहत गया है, बड़बड़ात गया है। का करी, घर द्वार छोड़ के कतौ चली जाई का? तो ना कहा घर द्वार छोड़ के चली।